दुलहिन, ए दुलहिन। का है? अरे खनवा लइ आवा। आवत हई, चोकरत हन। कैसन गोर्रात बा? आजकल के पतोह जवन अही, कुल मान मर्यादा भूल गई है। हला खा। का रे, ई कवन खाना है? हाँ, तो जवन बना बा नून रोटी, चुप्पे ले लिया। तोहन के तीसौ दिन इहै नमक रोटी, नमक रोटी, तीसौ दिन इहै मिलत। हाँ, तो ना ले लेक हो तो उठ के चला जा, ज्यादा कबोधन जिन करा। बतावा, इतनी विरासत बनई है नमक रोटी खाए बदे, हैं? ये भगवान, क्या जुल्म है। का रे ललनवा। का है? कहाँ से आवत है? अरे ट्रैक्टर चलावे गया रहे, बिया खेत जोतई। ई बताओ, केकर बनवा है? जोत के पैसा कमाई के आवत है लइके। इतनी विरासत बनाए ही, तू अकेले ही बाटे, तोहे बदे त हमें नून रोटी खियउबा। हे देखा, जौन बना बा चुप मारि के खा, जाना कि नाहीं? सबके बाप बनवत हैं, तोहे अकेले नाहीं बनाए है। ओहो, एकर मतलब है तोके दवाई पियाई देहे बा, ते मेहर बसुआ होइ गए है सारे, समझे? जितना उ कहे उतना ही तय करबे। हे देखा, ज्यादा जिन बोला, समझे कि नाहीं? एक बात सुन लिहे, होश में होइ जा, नाहीं ते का समझ लिहे बहुत पछताबा। हे देखा ना हो, का करबा तू? चाप देब अइसे बा ढोकरवा निपुर जाबा बा। तू हमार ढोंड़ा पकड़े? देख लिहा पंचाऊ, देख लिहा, यही शराफत जमाना। हमारे बोलबे, बोलबे, हाँ? बोलबे? बाप भा हन, बाप ना निपोर है तू। देखा, बेटवा ना नालायक है तन। हाँ, जाबा ना यहाँ से। बहुत अच्छा कहा, बुढ़वा अति कह दे रहा, जब झुराई के नेनुआ होइ जइहें, तब सारी सेखी भुलाइ जाए। हाँ, हाँ। का छोटकऊ, आज बड़ा उदास देखाता है। का बताई भैया, इतनी विरासत हम बनाई देहे हई ने। हाँ। लेकिन हमार बेटवा पतोह हमें एक महीने से उहै नमक रोटी, उहै नमक रोटी खियावत हैं। अच्छा ई बतावा, हम का करी? सेठ के बोलाइ के बेच दे कुल जमीनिया, अब बैठ खा, अब अँखिया खुदे सब खुल जाए। हाँ भैया, सही कहत है। अब पानी सर से ऊपर होइ गए बे। अब बर्दाश्त करे के क्षमता ना हमरे रह गई बे। हम अबहीं सेठ फोन लगावत ही, आज वही हम एक बात के खत्म करब कहानी। हाँ सेठ, अरे थोड़ा रच के हमरे घरे चला आवा, कुछ काम बाटे। हाँ ठीक बे, आवा। बुढ़ऊ कुल खेतवा बेच देही लगत, चली गोलू के मम्मी से बताई देई त। चलत ही भैया ना, अब सेठ आवत होई। हाँ। हाँ, ठीक बा, चला। हे गोलू के मम्मी। का बहिनी? तू यहाँ ऊपरी सरिया में बिजी हो, वहाँ तोहार बुढ़ऊ हमरे बुढ़ऊ से कहत हन, जमीनिया पूरा बेच देही तोहार सबके। का बात करत हो बहिनी? और का ना, बहिनी सुन के दौड़ी दौड़ी तोहरे लगे चली आए हम। जाई गोलू के पापा से कही तो, ना ई बुढ़वा नदीगाड़ा लीप दे कुल। हाँ, जा। काका नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का सेठ आइ गए? हाँ, आइ गए। का काम रहा? काम यही रहा भैया, हमार जितनी प्रॉपर्टी बा, हाँ। ई कुल हम लिखत ही तोहरे नाव। अच्छा। काहे से हमार लड़किया और पतोह जानता है, हाँ। दुनू जने हमार जौन बा बड़ी दुर्दशा करत हैं, खाना पीने कुल बंद कइ देहे हैं भैया, ही नाते कुल आपके लिख देत ही। चला, कौनो बात ना बाटे। ये पेपर ले आई यही, ये साइन कइ दे, कुछ पैसे तोहका दे देत ही, कुछ बाद में ले लीहे। ठीक। ले। ठीक बा। साइन करा है। ये साइन करे। बाकी पैसे आए के बाद में ले लीहे तू। अच्छा, ठीक बा। हाँ। ठीक बा। हे हो। का हो रे? तू हियाँ पड़वा पड़िए बान्हा, तहार बाबू हियाँ जमीन जायदाद खेत बारी बेचत हैं। का बात करत है? का बात ना करत है, सही कहत है, जा पूछा। ठीक बा, जो तई। जो तू। का बाबू? का? सुनत है, अपन घरवा दुअरवा सारी प्रॉपर्टी बेचत है। बेचत है नाई, बेच देहे। का बात करत है? और का? अरे तोहार हम लड़िका है, हम का पाए परब? जब न खाना पीना न देबा, न कुछ करबा, त का करब हम यहीं बैठ के आपन जिंदगी खराब करब? जा दुनू जने अब राज करा। अरे बाबू, गोलुआ मम्मी बताई, गोलुआ मम्मी। का चक्कर था पड़न की नहीं है? अरे बाबू, घरवा दुअरवा प्रॉपर्टिया कुल बेच देहेन। दहिजरू के नाती, जब तोहरे पास कुछ ना बचा, तो हम का करे बची रहब? अब हम का करी? ए गोलुआ मामी, जिन जो रे। जिन रहे। अरे भाई रे, ए जिन जो रे। अरे भाई रे। ई बिना लोग कहत हैं कि बड़ बुजुर्ग बाप महतारी के सेवा करा, मेवा खावा, लेकिन हम मेहरारू के चक्कर में हम अपने बापे के तकलीफ दिया, आज मेहरारू हमें छोड़ के चली गई। अरे, अरे भाई।